झल्लर काका, जय राम। जय राम भाई, का हो? और ठीक बाटे? हाँ, ठीक बा। हमरे की भैया नेवता खाए खातिर। का हुआ है? पार्टी है, मतलब गाड़ी आज हमरे की नहीं। गाड़ी? हाँ, टाटा सियारा। टाटा सियारा? हाँ, टाटा कंपनी की नई गाड़ी करे बाटे। ई कौन गाड़ी सियारा? अबे नेक्सॉन सुने रहे टाटा के, पंच सुने रहे, और जौन है कि ढेर गाड़ी सुने रहे, ये सियारा कौन गाड़ी है? अरे सियारा बहुत अच्छी गाड़ी है। हाँ। डिफेंडर गाड़ी में फीचर बाटे। डिफेंडर की नहीं? और का? अच्छा। कै गो बुक के आवत है? बहुत बढ़िया, दुर्गा माई तोहरे घरे आवत है। हाँ। खुशी की बात, बहुत अच्छी बात बाटे। दिन दूना रात चौगुना बाड़ा। तोहरे लगे हम जात रहे। हमरे लगे का करे आवत रहा? जात रहे यार बाजारे, हमारे यार सुरती तमाकू ना रहा, और हमार साइकिल जानता चोर चोराए रहे। हाँ, वो जानत रहे। उ साइकिल ही दे देता रह, जाए बाजारे। चार्जर के साइकिल ने, हाँ। टायर वायर के खराब वगैरह लगवा ना यार, जान चाचा, हम लोग के पास पैसे से ना, हम बहुत गरीब आदमी है। बस भाई, गरीब है नहीं, ये गरीब है। जाता है जौन है टाटा सियारा ले, कितने का है टाटा सियारा? 12-15 लाख होए। 11 लाख स्टार्टिंग है। ये 11 लाख स्टार्टिंग है, एक टायर ना लगा, मैं टाटा सियारा सपना देखा। चले जाए, हट। ये भौकाल बनावत रहत।